सर जी, गुड मॉर्निंग। हाँ, गुड मॉर्निंग लड़कियो, गुड मॉर्निंग। बैठे। तो लड़कियो, काल तोहका से हम ई कहे रहे कि खाना के नाम याद कइ के आवे के बाटे और जानवर के नाम। तो सबसे पहले चफनू बेटवा, तू खड़ा होवा। अभी मजा आएगा। अब बतावा, खाना कै प्रकार के होत है? सर जी, चार प्रकार के। हाँ, हाँ, कवन कवन? आलू की सब्जी। हाँ, हाँ। और सुरना की सब्जी। हाँ, शाबाश, शाबाश। और मेघा की सब्जी। और मूसा का अचार। बाप रे! बैठ, बैठ। ये कह रहे तोहका याद करे के? चल हाथ फैलाओ। याद कर बैठ के। अबे तोसे फिर पूछत है। चला टिन्नी बेटवा, तू खड़ा हुआ। सर जी, जाइए। अच्छा जा, जल्दी कह के आ जा। ई बतावा, दीपावली काहे खातिर मनाई जात है? सर जी, दीपावली का करे मनाई जात है? तोरे याद ना आई ने? कहे रे काल याद कइ के आ रे। चलो बचवा, तू खड़ा हुआ। ई बताओ, दीपावली काहे सर जी, यही खातिर मनाई जात है, पड़ाका दगावा, मास्टर साहब गांड जरावा।